ई मोरी माई हो, गोड़वा निकल गई। ई बुढ़वा तो अपना चपार में सगे सगे अब हम चापे पाई जाएगी। ए भैया, केहू बा, आइके हाथ लगाई दे रच के। कैसन हो, फिर आइके गिरी हो का? अरे का बताई, हम ही ना रच के हाथ लगावा। अरे, हाथ लगाई दे। अरे हम अपना हाथ लगावे के नाहीं कहे हैं, साइकिलिया के हाथ लगावे के कहे हैं। अच्छा, साइकिलिया के हाथ लगा बच्ची। ई का करत है यार? हाथ लगावत है। अरे भगवान, हे ई साइकिलिया उठावा, रच के उठावा। अच्छा, ई बात है। इनका उठावे। Touch it, bring it, pay it, watch it, turn it, leave it, stop, format it. Touch it, bring it, pay it, watch it, turn it, leave it, stop, format it. Touch it, bring it, pay it, watch it, turn it, leave it, stop, format it. Touch it, bring it, pay it, watch it, turn it, leave it, stop, format it. हमार वाले मोहर जदी लग जाई गोरी, त हाली हाली तोहर गवाए लगी। देखा, इन्हन के कहे रहे भैंस बांध दे चाहे, लेकिन इन्हन ई दुपहरिया में चाटे छोड़ चल दे। बतावा, अपना सब तो खटिया बिछाए बिछाए सोवा रह जा, आवत है हम बानी ते। ऐसे रह जा, आवत है। बड़ी तेज लग गई है रे। भाई, कौनो देखात नहीं है, बस यहीं अब चल सही हग ले। अरे भाई रे, कमर हो रे, तेरी मौसी का एक भाई निकल गई रे, जा रे। अरे चल, चल, अरे चल, बाप रे बाप, चल, निकाल रे, कमर है रे। अरे, अरे, ये। अरे राजू कक्का, तू बुढ़ाई बेरी राजू, इतना जवान लड़की के तू बतावा तो चलावत है बैठाए के राजू, शर्म ना लागत और ले जाए के यहाँ गिराई दिए है तू, जवानी हाँ? ना साइकिल चलाए का घर रहा तू, जवान जब बुढ़ाई दाई चलावत है और इतनी अच्छी मासूम से इतनी खूबसूरत लड़की के ऊपर दाब तू चलाया राजू, शर्म ना लागत है, हाँ? लेकिन एक एक अबहूँ हमने देखे ना रहे यार। सही बात है, लेकिन बढ़िया माल क्या बोलते हैं? मारब चलऊ ना ती भाई, गांड लुट्टी फेंक लगभग चलऊ, ई हमके चाप के बैठे ये सारे। अरे तो राजू का करे, जब इतना मोट देखत है उ है, तो का करे तू बैठा ले अपने साइकिल पर? अरे जा रे, हम ना बैठा रही, हम यहाँ आ गया रही, ये चला और के चाप देलस हमरा के। अरे राजू, बुढ़ाई बेरी हगई आवत है, उहो बैठाए के लड़की लेके आवत है। राजू, अरे शर्म लागे चाहे। कैसे बताइए, मार जब सारे बात बत्ती से भीतर हो जाए सारे। वो हमें ना लेके आए रहे। मतलब तू लेके आए रहो? अरे यार, गजब यार। हाँ, तू हगावे लेके आए रहो, तो का करे, तू बैठ गया, दे दे, तू नहीं चला आए होते ना। हाँ। तोहरे लाज नहीं लगा तो बोलत कहीं, देखत हम उन्हें बुढ़ाई नहीं। दइया, हगावे लेके आई बे। तो का करे चली जाऊ तब तू, ए, नहीं भेज दे हो तू। और अरे बताओ तो सारे पहले साइकिलिया हटो ऊपर, सारे चाप के बैठल दिया रे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अरे राजू, गजब है। अरे बाप रे बाप। ये कक्का, कुल्लो कई भर है कि नहीं? अरे सारे अब बैठता रह रे, तब तक चाप देला हमरा के। ए भाई, एक मतलब समझ गए नी? का? हमारी लागत तो साइकिल सीखत रही, लाग काका को चाप दही नहीं। हाँ? हाँ। ऐसे मतलब जिन बोला जाना कि नहीं, हमरा साइकिल चलावे ही आवत है। ए नहीं, जब रोड पे खड़ा है तो केहू का करे? हाँ, हल्के नहीं तो हाईवे हौ यार, भैया मन भूलिन के रहे। हाँ, हाँ, फोर लेन थे, मोदी है बनवावत है ना, हाँ? बनवावत है, हाँ, हाँ, गजब बतियावत है। अरे, कौन है घरे कहे जिले ते तो कहीं रोड लौकत है? ए भैया, ई रोड या? नहीं। तोहरे नहीं आँखें दिखा तो बीच रोड पे खड़ा है तो का करी? हाँ? ए भैया, हाँ? अपने गाँव में नहीं मालूम हो, लगत नई नई के साइकिलियो सीखत है। हाँ, कहो ई रोड तोहे देखाता? हम जहाँ चलाई थी रोड बन जात है, ठीक है? त एक दिन आते कही थे कि हम साइकिल चलावे लगा करी, जे भी रोड पे खड़ा रहा करे, उ सब साइड में हो जावा करे। अच्छा। अरे बाप रे बाप, जे जहाँ जाई एकर साइकिल रोडे बन जाई। ये कक्का, ये खून लगा हो, वो कैसे तोहरे? अरे यार। हाँ? अरे अरे यार, इनके ही यार नीचे गड़िया में से खून निकलत का? खूंटी धर के का, का तोरे गड़िया में? अरे। हमें लगत बवासीर बना का तोरे गड़िया में? अरे बाप रे बाप, बड़ी दुखा दे। एक काम करा, इन्हें खड़ा करबे, देखत है इनकर हालत। साइकिलिया, साइकिलिया, ओहू बेचारी साइकिलिया खड़ा कर दे। हाथ पहले खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। अरे राजू। सब जने खड़ा होइ जा, हमहू रच खड़ा कर दे जा। हाँ? हमहू रच। ए कक्का, जा तू, जा, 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 धीरे धीरे निकल जा। अरे राम रे, तू खड़ा कर दे। हाँ। खड़ी होइ जा। का के जब इतना खाए के मोटाई गए हो, जब खड़ी ना हो पाती तो। का बताई, थोड़े खाई थे, लेकिन तबो तोहरे के लिए लागत तो पइबे। हमने सिखाई दे का तोहइ? का? साइकिलिया। कैसे सिखाई दे? हाँ, हाँ। हमरा साइकिल चलावे आवत है, ठीक है? हमें सिखावे के जरूरत नाहीं बाटे। उ तो हमने देख ले, हमें नौकरी पर रख ले तू, काहे जब तू गिरबू तब तो हम उठाऊ करा साइकिलिया। अगर जे हमरे बीच में आए, तब एकरे जान ला कि ओकरे ऊपर साइकिल चढ़ जाए, अगर ना आए, तो ना चढ़े। ओइसे में भैया रे, लड़किन के लिए जौन हो कि कतौ भी रोड बन जात है सर। जैसे ट्रेन के ना अलाउ बाटे, कतौ भी अगर पटरी पे आदमी खड़ा रहे तो ट्रेन रोक दे। हाँ। ऐसे हम भी तो ना अलाउ बाटे कि अगर रोड पे कोनो आदमी खड़ा रहे तो साइकिल रोक दे। भैया, उ कहावत पुरानी कहा गया हो ना, मेहरारू घुटना में होबई करत है, का दिमाग जाने ते उ। अब एक चीज बताए भैया ना, एम्मा ब्रेक ना खाऊ, एम्मा ब्रेक ना हाउ, एम्मा ब्रेक। एम्मा ब्रेक, जब सरवा चले लागे ना, हाँ, हाँ, अरे रहा दे, रहा दे, रहा दे, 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 जा, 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 तू जा, जा, अच्छे ड्राइवर हो तू। सही में? हाँ, एक नंबर ड्राइवर हो, जा, जा, जा। कुछ दिन में ना। लेकिन हमने पूछबे ना, नमवा तोहर का है? हमार नमवा जान के का करबे? माल होए, इनका नाम माल होए, और का, इतनी बढ़िया माल है कि माल होए। महाराज जी जैसे पूछत रहे। हमार नाम काजल है। हाँ? वैसे केकरे घरे आई हो? हम? हाँ। उहे पी के दादा के। अच्छा, ठीक है, जा, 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 जा। वैसे है, हाँ। बताई तो कुछ दिन में ना दुई चक्कवा खरीदे वाली है। आ? हम लेके चलबे। तब तो तू कयामत ढावे लगबू। लेकिन एह गाँव जिन चलाऊ। हाँ, सरवा, हम कुछ दिन में परदेस भाग जाबे, जब तक जिन चलाऊ तू। हाँ। जा, अच्छा, जा, नहीं, जा, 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 तू जा, जा। हाँ, ठीक। जा, हम तो जाते ही, लेकिन आज बुढ़वा बच गयो साफे साफ, अगर दब गयो हो, सब तो मर गयो हो, सब सही रहता है। हाँ, उ झूठे सरवा कवा आ गए रास्ते में। बात एक नंबर माल रे, लेकिन भैया एकरे साइकिल ना चलावे, पता लाग कौनो दिन बैठा के वहीं के चाप दे भैया रे। चल जाए दे, अच्छा एक काम करना, अब चल गेहुआ नहीं तो बाबू चिल्लाए लगे, गेहूं खाई। नमकीन खात ह? नहीं। तब तो ठंडा ले आए हो। बैगन। ठंडा उंडा थोड़ो ले आए। का? नमकीन खाली 5 रुपये मंगाए के। झूठ बोला था ना, ठंडा ले आए हो ना, गिलास लेके आई? नहीं। कहाँ हो ठंडा? तू ले आए हो ना? नहीं। नहीं, तब हमें ठंडा चाहे। ला पकड़ा अपन नमकीन। अच्छा, एक काम कर, तै दुकानी पर से ले आवे, तहूँ मतलब लेके आवे, तहूँ पी लिए मौका। ऐसन बात बा, तब हम अब वहीं जात है, वहीं लेके आए। पैसे से ले आई ना? हाँ? पैसा ले आई ना? हमरे लगे पैसा बा, पैसा के टेंशन मत ला। जल्दी आई जो तब। हवाई जहाज से जात है। अच्छा। यार, इतना घाम में चाहे घाम हो, चाहे बताओ तो काट जाओ बेटा। अबे इतना कटाई गया है, इतना ही बाकी है, चलाओ काट। इतना ही बाकी है? और का? होवे तक लबा पूरा है, कथा बैठ तक, हाँ। अरे तो का भा, कितना टाइम लागी? ए भैया, आज हम ना गड़िया ऊपरा के काटब रे। देख कैसे, बताई कैसे? हाँ। हट, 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 हट भैया, हट। हाँ, ये कूद के जा भैया। ए भैया, हाथी। ये लेके खड़ा होता भैया। अरे भाग। पगलाए तो ना कहू का रे? भाग, भाग, भाग भैया, भाग। अरे साले, हमरे ऊपर का चढ़त है? अरे यार भैया, भाग उड़ाए तो भाई, भैया, यही चाप दे खतम हम तो होई। अरे खेते में कहाँ है? चल काट। ये देखा, बगिया में ना देखे रहा काका कैसे दाब रही। भैया, उससे हमें तो दाब दे। मोर भैया, भाग यहाँ से। बचा रहा तो बड़ा गेहूं काटा। हाँ, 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 चल, रुक जाओ, यही हंसुआ धर। ए भैया, और ऊपर चढ़ जे, और ऊपर। कोनो भरोसा ना आए, चढ़ा दे साइकिल ये अपना ऊपर। चल, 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 ऊपर चढ़ जे। अरे सारी, अब ऊपर चढ़ब तो गिरब तो वैसो भी मर जाब। अब इतना ऊपर थोड़ी चली जाए, अब ऐसे ऊपर ना जाबे, यही है सही। हाँ, हाँ, ठीक हो भैया, अच्छा, ठीक बा। अब जब साइकिल लेके चली जाए, यहाँ से निकल जाए, तब उतरब हम। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ठीक। कहाँ गए वो, देखात ना हो रे? चली गई हो भैया। हाँ? चली गई हो। अरे राम रे, अरे बाबू। ए भैया, के चिल्लात रे? हाँ? के चिल्लात? होए क्यों, चल जाए दे। अरे ना, कक्का के नहीं, फिर चिल्लात भैया, लागत फिर कक्का के चाप दे। हाँ। चल, चल, देख। उतर भैया, उतर, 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 उतर। अरे उतर। ई मोरी माई हो, गोड़वा निकल गई। ई बुढ़वा तो अपना चपार में सके सके अब हम चापे पाई जाएगी। ए भैया, केहू बा के हाथ लगाई दे रच के। कैसन हो, फिर आई के गिरी हो का? अरे का बताई हम ना, रच के हाथ लगावा। अरे, हाथ लगाई दे। अरे हम अपना हाथ लगावे के ना कहे हैं, साइकिलिया के हाथ लगावे के कहे हैं। अच्छा, साइकिलिया के हाथ लगा बच्ची। ई का करत है यार? हाथ लगावत है। अरे भगवान, हे ई साइकिलिया उठावा, रच के उठावा। अच्छा, ई बात है। पहले इनका उठाओ, इनका उठाओ पहले। लेकिन सुन पहले, ई बतावा, कैसे गिरू हो तू? अरे बाप रे, अरे बाप रे, अरे, उठा, उठा, अरे बाप रे, बाप रे। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। अरे बाप रे, बाप रे। अरे। अरे, कक्का, कक्का, उठ जा, उठ जा, उठ जा। अरे, सारी, ये देख, हथुआ, हथुआ पकड़, सारी। उठा, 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 कक्का। उठा, उठा, उठा। अरे राम रे राम। आवा काका। का राजू, तू साइकिल राजू देख, लेकिन हाँ, ये चलावत रही रे। नहीं, हाँ। चलावत मान ला हम ही रहे, हाँ। लेकिन अच्छा ई बतावा, ए रोडवा के दातिया बैठ के का करत रहे? अरे रोडवा दातिया बैठ के तो का अगोरत है, तू आवा कनो चाप चाप। तब यही के नाते चपाई गया ना। कक्का राजू गजब है, केहू आपन एक्सीडेंट देखत दूर भागत, तू राजू इनसे एक्सीडेंट करावे। अरे बताओ कक्का, एक चीज ना कहा क्या, लेकिन कह देत है। ए नहीं, हम सब दूर ही देखे साइकिल चलावत ला, गेहूं काटता छोड़ के हम सब पेड़े चढ़ गए। चढ़ गए। अरे सरऊ नाती, हम सारे बैठ गेहूं काटत में पता नहीं कब पछवाड़ा सा धक्का हम दे सब। चुप रहा बुढ़ऊ, का झूठ बोला था, जब देखा तब वहाँ रईसी चलावत रहे तो वहाँ रोड पे खड़ा रहा, अब यहाँ जात रहे ठंडा आने तो यहाँ रोड पे बैठ गया। अरे हमारे खेतवा तो अच्छा, एक बात ही हमें बतावा, तू त हमें लागत एक आध महीना हमरे गांव में रहबू ने, जितना हमरे गांव के लड़का हन उल्टा सीधा ठोंक ठाक के एकदम बराबर कर देबू, और हाँ? खास करके सबसे पहले चापी ना वो और तेरा ही मैंने के सबसे पहले पूरी हमरा ही खावे लागत है। हाँ। और लागत है कि तेरा ही पूरी खाई तबे तू जाबू। एमे गलती देखा हमार नाई बाटे। सब सीधी एक बात, ये रोडे पे काहे के बैठा थे? जौने ओरी से हम जाई थे, वही ओरी ये आए के काहे के बैठ जाते? करे कुकुर की तो पागल है का रे? का? तो क्या? देखा भाई। ये हमें कहा है तू? नहीं, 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 नहीं। अरे, वही लायक बच गई रे। हाँ, सही क्या? काका, चल गाड़ी देता नहीं। अरे, का चल गाड़ी दे। एक तेरी माँ इतनी लगा ले क्या करे? हे, कनवा में एक देखा था ना, अब भाई चोक देब तोहरे, जनता नहीं। वैसे तू कहाँ जात रहू हमेशा? ये कसम, कसम जाते ही रहा तू। कौनो बात ना हो, कैसन तोहरे, तोही ठोकत हो बार बारी। अरे, का बताई बच्ची, एक कुल रोडवा एकरे बाप के लागत है। का कहा हमरे बाप के? हाँ, अच्छा, कुल हमरे बाप के नहीं हो तो तोहरे बाप का हो? नहीं, नहीं, कुल तोहरे बाप के हो। चाप दे के जा, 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 तू जा, अच्छा, जा। एक कक्का, एक काम करा, तू एक कोने ना, तू ओए कोने जाए काटा के। अरे बच्ची, अब हम एकदम हाथ बीच खेत में जाए, जा, काटा जा, के। जा, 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 जा। ला, ये ला अपन। बच्ची। अरे, हरे चला जाए, हर का अरे, निकल, हला, हला, निकल, जाओ, हरे धीरे चला जा। निकल। हाँ, नहीं, तभी लागत बा, ए कक्का। लागत जना, नहीं बने रोडवा बना बाटे है। जा, जा, लागत ई लड़की है, लगा तोरे तेरहिए पूरी खाई तबई माने। अरे, वो क्या है, तू तेरा ही करवाई, हमार तब जाए। अब रोडे पे केहू भी बैठे तो ओकर तो एक्सीडेंट होबे करत है, तो वहीं बतावा। अब रोडे पे केहू भी बैठे तो ओकर एक्सीडेंट हो। हाँ, हाँ, वो बात सही कहत हो। मोदी के चाहे हर खेते, हर खरियाने में फोर लेन बनवावे चाहे। अच्छा, राजू पापा का परी जवन होथिन ना, हाँ। उनके लिए कहीं भी रोड रहत है। हाँ। वो सन्न से हर उड़ जाई, सन्न सोहर जाई, केहू के गाड़ी के नीचे सुड़ जाई। वैसे ना, ये दहिया पारी ने इलेक्शन में अपने प्रधान से बात कही जावा जाए का? कि जितनी, अच्छा, हम एक बात पूछे ना, हाँ, पूछो ना। तू पी के दादा घरे आई हो, ठीक हो, लेकिन उनकर का लागत हो? उनकर जौन पतोह है ना, हाँ। मतलब उनकर जौन बेटवा है ना, हमार जीजा है, प्रदीप, प्रदीप। अच्छा, तब तो ठीक है। तब प्रधान से बात कई के ना, हर खेते मेड़े एकदम सारे फोर लेंथ वाला रोड बनवावा जाए ना, ताकि सड़ुआइन लोग आवे उड़द की तरह। जाने, प्रधान से कह के ना, इन्हें सब जगह स्पेशल रोड बनवावे के चाहे, ठीक है? सही में? तब तो तू बहुत अच्छा है जीजा। जीजा, एक काम करा ना, का? तू कक्का के कैसे चालू बच्चों अधव मेन रोड पे आज झूठे बैठे भाई, थे। हम ही उनके एक दइया ने कब्बे समझावत है, तू काहे के रोडवा पाए के बैठे था? अब बताओ, रोडे पे गेहूं बोई जरूरी रहा है? हाँ, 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 तू जा, लेकिन एक नंबर तू हो ना, हम तो ए भैया। बाद में मिलब, चला ए भैया, जा, हाँ? हम बाबू से बताओ, जब गेहूं ना काट रहा, उनके सड़ुआइन पटावत रहा। ए, चुप रह, चुप रह, भाई, भैया, चुप रह, तनी। ए, तू जा, तोहसे बाद में मिलब ना। ठीक है। लेकिन एक काम, पहले हम सब मजे दूर चला जाए, तब साइकिल चढ़ू। का पता ऑल्टो ये चाप दे हमें तो। अरे नहीं, रुक, रुक। नहीं। जा, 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 ए, हर चीज चाहे। अच्छा, भाई, हम लम्बे हो ए, रुक जो। बाद में मिलब ना। ठीक है, जा, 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 जा। जा। बाय, बाय। काम बन गए। यहाँ सर, यहाँ, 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 यहाँ। ये सारी लागत काम होई गई, काम एक भैया मोड़ के बटो, हाथी से बटो कि जेकरे ऊपर चढ़ जाए, वैसे पचक जाए आदमी।